ए मारे। ए, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? अरे, अरे, साले, कहाँ का रे? हट, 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 बौरा का रे? अरे, का रे, कुकुरा नहीं छोड़त रे? हट, हट, भगा, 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 जा, जा। खटिया धो, साले, खटिया धो, खटिया धो। ई का पप्पा, हम सपना देखत अरे, सपना था नहीं, कुल सपना देखा जाता है, हैं? बौरा का रे? लागत है तोर गौनवा जल्दी करावे परे, हैं? हाँ, पप्पा, कराई दे। अरे, तोर कमाई धमाई खाया ना है। उठा, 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 साफ कर दे, साफ कर, दादा, छी, छी, छी। सब साफ करे का, धो, धो, सारे धो। धो, खटिया धो रे, खटिया धो, दादा रे, दादा। मैं बौराई गया है ससुरो। छिनराई बंद करत है। जल्दी धो, आई तो देखी, धोवा रहा है, बताई। ठीक है, ठीक, धोई था हम। बपवा हमार इतना हरामी है, का बताई। ये वैसे छीट छाट भी धोई दी, उनका कहाँ पता का। क्यों रे? का हो लल्लू भैया? हाँ भैया। का हाल है भैया? बहुत बढ़िया है। बैठो, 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 बैठो। और बताओ, का हाल है? बढ़िया भैया। हाँ। कहाँ रहे हो दुवस? अरे, हम हो ऐसे चला आए घूमत टहरत। अच्छा, और बताओ, और सब ठीक है? हाँ, और तो बढ़िया है भैया। अरे यार, एक ठो बात कांड होइ गया। का होइ गया भैया? अरे, हम ओके बंगलिनिया के ना, हाँ। सपना देखत रहेन। अच्छा। और ओके सपनवा में है जाते हैं चुम्मा ले, वो कुकुरा के हम चुम्मा ले जाते हैं। अरे दादा, ये तो ऐसा ही तो है, देखात ही तुहका। बस अब नजर में एकदम छाए ही दुवस। हमार जरा कथरा आज लाओ कुछ मुर्गा उर्गा बनाए डारा जा भैया। हाँ यार। हमार खाता है ना भक्तिहा आदमी। कहाँ गए तोहार बप्पा? बप्पा खेते गए हैं। तब लाओ, जब तक बनाए बनाई लिहा जाए यार। अरे कहूँ आ जाए तब? अरे ना, आई है, जब तक आई है, जब तक बन जाए। अरे मार डारा जा दादा, ना मारा जी हो यार, चलो बनाए डारा जा ना लल्लू भैया। लाए हो मुर्गवा? मुर्गवा लाए, आई 2 मिनट लागी, पहले सामानवा तो तू बटोरो। ठीक है, हम बटोरी, हाँ, तब तू जल्दी लेके आओ। ठीक है भैया। हाँ, आओ। लल्लू भैया। अरे, अरे। अरे दोस्त, बढ़िया चीज लाए। फटाफट बनाई है। हाँ। ई का है रे? कटहर हो, कटहर। कटहर? हाँ, कटहर है पप्पा। ये सीजन में कटहर, रुका, देखे दो। कौन कटहर है रे? कटहर कौन है रे? कटहर है पप्पा। कटहर हो, कटहर। गंधात है। पाक गा है मने। रुक रे, पन्नी, काला काला पन्नी, कौन कटहर? करवा डाले सारा। अरे, तो हड्डी हो रे। हट। पकड़, हट। सही बताओ, का हो, सही बताओ, का हो, सही बताओ, का हो। पप्पा, वो मुर्गा ला। मुर्गा? मुर्गा खाई था हमने? नासा था तू? नासा था? हाँ? नासा था? कब से मुर्गा खाता रे? कब से मुर्गा खाता? बस एक चक्कर और लावा ना। हाँ? मने, तो दिमाग खराब है ना? दे रे, दे, दे सारे, दे, देख कुकुर उकुर आइगे, देख कुकुर भाई आइगे खाए, देख कुकुर भाई आइगे। गरम, गरम भाई का, गरम भाई का रे, गरम भाई का। बाहर, बाहर का, बाहर का, ए, कुकुर को भगाओ, कुकुर भगा सारे, भगा जाओ। सराऊ नहीं का, दूर, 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 भाग, सारे, भाग, भाग, भाग। काम करी, ओका बंगलिनिया के बोलाई, ओहे के दे दी बनावे और राती में उसे मिलब। फोन करी, देखी कहाँ ही, आवे तो पहले। हेलो, हाँ, अरे कहाँ ही बाबू? घरा? ते हियाँ आओ, खेतवा में आओ तो, जल्दी आओ तो। हाँ, अरे तो खेतवा में बैठा हन, मुर्गा लाए हन। हाँ, अब लइ जाते हैं, बनाओ राती के तब आई, पहले आओ ते। आओ, आओ, जल्दी आओ, आओ। कहाँ रह गए ना यार दादा, यही खेतवा में बैठे बैठे अकेले का करी। आओ दादा जल्दी। अरे हमार करेजा। अरे बाबू, तू तो ऐसे डरवा दी हमार तो जरा। अरे बाप, और ऐसे डरावा? आओ यार, आओ यार, आओ दादा। का बा बताओ? अरे हम तोहार सपना देखे ना। हाँ। हाँ, हमरे सपना में इतना परेशान कर दिहु, का बताई। अच्छा। तोरे चक्कर में कुकुरा चढ़ गया। हाँ। हाँ। इतना परेशान हो गयो? बहुत ज्यादा। अब तोहरे बगैर रहा नाहीं जात है। सही। हाँ, बप्पा हमार गवन लावे कहत हैं। तोरे बप्पा का फोन कर देबे। फोन कर देबो? तोरे घरे आके बैठा अब। अरे, खून खर्चा के बात ना करो, ये लो मुर्गवा, हैं? यही मारे अपने दुल्हा का परदेस भेज दिहन। हाँ, तो ठीक है, लेकिन बप्पा कहें हमार गौना लाग, तबे तो हम तो घबराए हैं। अच्छा। ओका कुल छोड़ो, ये लो मुर्गा लियो और ले जाओ, बनाओ और राती कहिबे, हैं? ठीक है? गौना हम होए ना देबे। हाँ, ठीक है, ठीक है, देखा जाए, वो तो बाद में देखा जाए, ठीक है? जाओ, हाँ, ठीक है, और का? जाओ तू, ठीक? ठीक। जाओ बाबू, जाओ, हम जाई थे, हम हुआं, हैं? ठीक। ठीक। रात 11 बजे। चली मुर्गा खाई, कोनो नहीं तो रात भर रही ही है। ए, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। कहाँ रहेगा? सुबह 8 बजे। रतिया भर पता नहीं कहाँ रहत है। एके लागत है गौना करावे के पड़ी। बप्पा। कहाँ रहे? आय? कहाँ रहे ससुरा? दोस्त के यहाँ रुक गया ना। दोस्त के यहाँ रुका जात है रे राती मइहाँ? तू रुको दोस्त, हम समझे थे। का? हमहू जवान रहन, तोहरे उमर के रहन कब्बो। बाप होई तो हाल बता दी थे। हेलो, समधी जी। पाए लागी, पाए लागी, का हाल? धान वान कट गा? अरे सबेरा सबेरा फोन एते करे हन, आए, कि गवना करे खाए। हाँ। नाहीं, नाहीं, जून मा निपटाए दो, जून मा निपटाए दो, गवना कइ दो। जून मा ठीक है ना? गाड़ी? कौन गाड़ी बप्पा? कौन गाड़ी लेबे रे? Apache, Apache. अरे सुना, टीवीएस ना ली लड़कवा, अपाचे ले, अपाचे। हाँ बप्पा, अपाची। हाँ, टीवीएस कंपनी के हुए अपाचे, अपाची चाहिए होता। हाँ, हाँ, हाँ। ठीक है, ठीक है। 2 जून का ना, 2 जून का खावा जाई खाना तो रखे। हाँ भैया, शुद्ध शाकाहारी। ठीक, ठीक। अपाची चलाए रे, हम घुमावा करे। हाँ बप्पा, तू बहुत नीक हो बप्पा। अरे, हम तो नेक, हम तो नेक है यार। हाँ, बहुत। का हाल है हो काका? अरे काका, काका, काका। लल्लू भैया। ठीक है भैया, और का हाल? खुश नजर आवत हो सब। हाँ। बताए दे रे, लड़कवा गौनवा है ना, 2 जुनिया के यहाँ, 2 जून तारीख का चले खाए, तो बराते। बराते चले। हाँ, बराते चले। गौनवा है ना? अच्छा, अच्छा। हाँ। डीजे वजे करा दे रे। हाँ, डीजे करा दे। और वो बिरजावासी। हाँ, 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 हाँ। लंबे, लंबे से। हाँ। तो ठीक है। हाँ। चलो, हम चलें चलो। फिर, हाँ? हाँ, ठीक है, ठीक है काका, ठीक है, ठीक, ठीक, ठीक। बोला, मुँह जर गा होई। जर गा होई, हाँ, जर के मारे उकर गा होई। अरे दादा, चलिए भौजी के बताई दी, लल्लू के गौना होत है दादा। कहाँ गई हो भौजी? हाँ भैया। अरे हियाँ आओ दादा। हाँ भैया, का बा? बैठो बताई, बैठो बताई। बताओ। अरे कुछ जान पायो? ना, हम कुछ नहीं जान पाए। अरे लल्लू के 2 जून का गौना है। का कहा तो? हाँ, सही कहित है। अच्छा। हाँ, लल्लू के 2 जून का गौना है। अरे मोरी मैया, मने भैया बताओ ले हाल, उनके चलते हम अपने दुल्हा का छोड़ देहन, हम गौना करत है। अब हम का करी भौजी, अब तू ही जानो, हम्मे ना बतायो लल्लू से। उनके घरे आए के बैठा। अब हम चली थे, ठीक है? ठीक है भैया। हाय रे दादा, बेवफा तूने, तूने प्यार में बदनाम कर डाला। हम जाए तो उनके घरे बैठा। अरे गोड़वा बहुत पिरात है ना। अरे तोहरे गोड़वा बहुत पिरात। गोड़वा एकदम पिराए लागत है ना, दौरा। हाँ, हाँ। ससुर जी पाए लागे। कौन ससुर जी? ससुर जी, तोहार लड़का हमें बहुत धोखा देता है। ई का रे? रुक रे, भागत रह जा। अरे रुक रे, रुक रे। अरे कहाँ जावत है तू? अरे बाप, कहाँ भाग गए रे? कहाँ घर परी तोहार? हमें बहुत धोखा देले। अरे घर तोहार कहाँ परी? हमारे घर यही है। अरे दादा ना, क्या हो? क्या हो तो? चिरगना के मेहरारू हो का जो रहत सऊदी? हाँ। अरे दादा, तो ई का धोखा, हमारे लड़कवा कैसे धोखा दे देसा? हमरे साथे कबले कहीं ना शादी करे गई है। अरे, शादी? आज पता चला कि वो दूसरे से शादी करते, कितना बड़ा धोखा हमें देने। अरे तो उ तो छोट रहा तब ओका ब्याह कर देना, गौना बाकी है, 2 जून का गौना है। तो जब उनका दूसरे से गौना करे रहा तो हमसे काहे प्यार करे ने? हमसे काहे शादी करे? हाँ, तू तो प्यार कहे। अरे तो, तोहरा तो ब्याह होइगा रहा, सऊदी रहा था तोहरा दुल्हवा। तो उनके चलते हम अपने भतार का छोड़ दिए रहे। छोड़ दे हो? हाँ। अरे दादा, अरे ऐसा ना करो, ओकर जिंदगी खराब हो जाए, हैं? वह हमसे कहिन कि हम तुझसे शादी करबे, तू अपने भतार का छोड़ दियो। आए? ये कहाँ गवा जाए, कहाँ गया रे सारे? अरे, अब रुको, रुको, बलाई, फोन ओन लगाई ओका। हाँ, बुलाओ, देखो कहाँ है। ये कहाँ का यही उम्र में देखे पड़ी। अब हमारे हार्ट हो जाए, हार्ट हमार फेल हो जाए अब। अब हम बचब ना, अब हम मर जाब। हम ई लड़का जिए ना दी दादा, ये ना। देखो, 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 घंटी जाते उठाओ ना, काट देता तो फोनवा काट देता, देखो। फोनवा काट देते। तू रोवो ना, परेशान ना हो, देखो, ऐसा नहीं, रोवो गावो ना दादा, रोवो गावो तो देखो, चार मनई देखे तो का कहिहैं गउँवा वाले, हमसे का कहिहैं, आए बहुत इज्जत है हमार गउँवा में, आए नालायक लड़का, एक ठो पैदा करे। चले गए तो, चले गए, वहाँ को लगता चले जाते हो, ऐसे नालायक लड़का का करता ना, बताओ, आए, तू चली गई, निपट गई तू, आए, ओका छोड़ गई। अरे, रोवो ना बच्चा, रोवो ना, अच्छा नाहीं लागत है, बैठी हो, रोवत हो तू। आए, बताओ, अरे अच्छा ही बताओ, लड़के वाले हैं? हाँ, पाँच लड़के हैं। दादा रे, पाँच लड़के हैं? हाँ। अब तो तेरे ऐसा ब्याह करे का? हाँ, मैं करे। अरे दादा रे, पाँच लड़के हैं तोहरे हैं। अरे तो सोचो कबो कि पाँच लड़के हैं तोहरे हैं? हैं? हाँ। अब तो उनसे ब्याह करबो, हैं? बताओ, काहे जिंदगी बर्बाद कर दो? जान छोड़ दो के दादा, जान ओका छोड़ दो, जौन कहो तौन रुपया दे दी तुहें दादा, तू जान छोड़ दो, हाथ जोड़ी थे, तू कहो 50,000 रुपया दे दे तुहें, आए? सोचा कुछ हो? अच्छा ठीक है ससुर जी, 50,000 ना है। हाँ। 1 लाख। 1 लाख रुपया? हाँ। 1 लाख है का दे दे भाई तो छुट्टी मिल जाई दादा, नहीं तो बझाए हो जाई देश, कहूँ पुलिस केस होइगा तो दादा, एक्के लड़का है, वो चला जाई दादा। ठीक है, 1 लाख रुपया तोहे देबा, लेकिन ओकरे लगे फोन ना करे, ओका पीछे ना पड़े, हाथ जोड़े थे, हैं? ठीक है, हम ना करबे ससुर, लेकिन 1 लाख रुपया से कम ना हो। नहीं, नहीं, 1 लाख रुपया से 1 रुपया कम ना करब दादा, हैं? हाँ, ठीक है। हाँ, ठीक है, तोहे 1 लाख रुपया दे दे दादा, हाँ, जाओ तू, जाओ, जान छोड़ो ओके, हैं, ओके जान छोड़ो, हाँ। अच्छा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। आपका भी जब बात करे कोई ना, हाँ? तो आप भी बात कर लिया करो। भाग, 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 बात कर लिया करो दादा। ये बाप रे, बंगलिनी बहुत खतरनाक। या भैया, अरे दादा रे।